निकरा हो, निकरा भौजी, घर से बाहरवा हो। दुअरा पे आइल बाटे चंगू मंगू भिखरिया हो। ए, कवन है? देखा भगवती। अरे, हम भिखारी। आ गए, आने वाले आ गए, चूड़िया खनकी खनकाने वाले आ गए, दिल मेरा धड़का धड़काने वाले आ गए। अभी देखा, यह घर बा, यह घर बा। पहिले यही किहाँ मांग जाए। चला, यही किहाँ मांगे। घर त आए के भैया, चंगू। हाँ, मंगू। आवा रानी। क्यों बा बहिनी? सारे नहीं के देखात नहीं न, ताला लाग बा। ए, राजू, अपने सबका देख के ये सब घर ही छोड़ के भाग गए। हाँ, चला, अपने सब चली ने पीछा करी, कहाँ होइंगे यहाँ तो। कि तलवा तोड़ के चोराए लीने होए। पुलिस के लगे गई नहीं है, पेल नहीं है, मर गया कोई अपने दुई जने। हाँ भैया, ये तो बा। तो बा, चला अब। चला भैया, पहली बोहनी गड़बड़ाई गया, आवा। चला। ए चंगू। का बा मंगू? वाह देख कौआ। कौआ? हाँ। वाह देख, वाह देख, वाह देख, वाह देख। Oh, no, no, no. सारे हो। अरे? हम यहाँ गिरा है तो सारे कौआ देखावत, हाँ? वतने ऊपर कौआ बा, तुमका निचवा ना आए रहा। तो हम कौआ कहे लावा ऊपर आए लखी। निचवा से। अरे चला अब। जौने तिलक पाली ले है, इधर मारे नरक के रहे। हमारी एगो बतिया कर ले बखतरा में। जब से तू सैया गइल हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा से खाना। काहे चल गइल बहरवा बलम जी, लाइन मारेल देवरवा बलम जी, लाइन मारे। भैया चंगू। बोला मंगू। यार, अपने सब भिखारी भिखारी रह जाब लागत बा। 2024 आवे लागो, भिखारी, महा भिखारी और होई गए। हाँ राजू, 23 में तो कुछ सहियो रहा है, थोड़ा चोरी चमारी कई के पार होई जात रहा है। अब ऐसे में पुलिस के ज्यादा पहरा बा। सही। आवा फिर यह नया धंधा सही रहे। सही कहा। ओहो भैया चंगू। बोला मंगू। लागत बा कुछ बोहनी बट्टा होए कि ना? होए जरूर। चला, ये एक मिला बा, यही से पहले बोहनिया कैली। ए भैया, भीख दे दे। तोर सन भिखारी है। अरे भैया, का हुआ, भिखारी लायक ना है हमरे सब, हैं? देखे कैसे लागत। ला दे, 5 रुपया दे इमे। 5 रुपया भाई, गोरू को अपने काय कोयर डारे है, चारा डारे है, चरत बे, खात बे। देखा था भैया, इनके 5 रुपया ना, इन्हें 5 रुपया दे दी, कम से कम एक ठी गुटखा भरे ई का। हालत ना भय होत, तहार मेहररुआ अगर तुहका मारे ना होत। अरे चुप, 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 चुप। एका ना बताओ, हमार मेहररुआ मारे बा और घरे से निकारे बा। अच्छा। ना के और ना देंगे, दुई लात मार के भगाए देंगे। दादा भिखिया। भीख उख ना मिले, ये चला जा, जा बच्चा टिकू। चल बे, मंगुआ ना दे, बच्चों का नोच के बहाए दी है। जा तोहरे 5 रुपया न, 5 पैसा न जुहाए, ये काहे 5 रुपया जुहाए? अबे चंगुआ। हाँ बे मंगुआ। एक घर त इहे देखात बाटे। कौनो गाना उना गाओ। आवा देखी। बाटू हो दीदी बहिनी क्या? तहूँ बोलाबे। ना बोलाई। ना बोलबे त ई जान ले कि 70 रुपया संझा के हमहीं से लेत है। बोलावा। का कह के बोलाई? अरे क्यों बा हो? ये बे, जौन गनवा गायक मांगत के ओका गायक मांग। अच्छा, हो वाला। निकरा हो, निकरा भौजी, घर से बाहरवा हो, दुआरा पे आइल बाटे चंगू मंगू भिखरिया हो। ए, कवन है? देखा भगवान। अरे, हम भिखारी है, इंटरनेशनल। क्या है भिखारी बन के? भीख मांगे। बनावट बना है, बतावत है, भीख मांगत है। दाएँ काटे के अइबे न किहे, जब दाएँ काट के भाई उठा तो पहुँचा बाटे। चला जाया यहाँ से। अरे भाग यहाँ, पेलाई जाब अपने दू जने। अब यहाँ से तुरंत चला जा। अरे भाई। का भैया चंगू मंगू? ठीक है, वेशभूषा रख लिए है। का करी भाई, ई नया बिजनेस अपनाए लिए है। नया बिजनेस क्या है? नहीं यार, झूठ बोलत बा। हाँ? ये कहीं मेहररुआ का मारी से निकाल देबे घर में। का राजू झूठ बोलते यार? ए बे चंगू है, चुप रह। ई बे गमछवा कहाँ से पाए है? वही मांगे ना एक जने से। मांगे है? हाँ। अरे राजू दादा वही टटिया पे डारे रहे, वही चोराए लाए है, हम जानत हई। ये का सारे कैसे पता? हाँ यार राजू, अभी तो सब ये करे लागे। भैया। नहीं, चोराए ना है, का कहा थे सारे का? अबे तोका कैसे पता बे? हम देखे नहीं, टटिया पे दादा डार गिरवावत रहे। पूरा है? ए, चल, पहले व्यवस्था, पहले व्यवस्था। ये कुल का ले भैया? ई भैया या ना, मैं सब हई भिखारी। हाँ। और बस भिखारी ना होई, अब जैसे केहू काने वाने बरहा भठा रहा है, हाँ। हैं, ओका साफ करी थे ही लाए। एथा लाई तो यार राजू फुकनी लागत बा। फुकनी ना होए भैया। कि बड़े बड़े चीज के काने के ना, अच्छा। निकरत है। हाँ राजू यार, मैं गइया यार कम सुनाते होकर यार खुटवा निकाले के रहा यार। अरे बहुत मौके पे मिल गया यार, तो सही लगते थोड़ा निकाल देते हैं। भैया गाय वाय के ना निकाली, अरे मनई के निकाली थे। जोन होए लाई लिया 10-5, ओके नहीं दिक्कत है। भैया ऐसे सिर्फ मनई वाला जौन कान रहा तू है, ले बे तै निकाली। अरे देख ले राजू, निकले ठीक बा। तै निकाली। हम ना जाब। अरे कुछ पैसा। ले पकड़ा। भैया का करी, आपन आप बीती बतावे लायक हम्मे नाय देखात बा। के भैया बतावा, तबे मालूम होई का बा यार। भैया का बताई, दुई लाइन में बताई, अगर समझे क होए समझ लिहा भाई। ठीक है, बताओ भाई। बताओ सर। अरे यार, हमारा घरे ना जानता हो, नहीं कैसे बताई? बता देबे कौनो वैसे। तो गाना के तौर में इनका दुई लाइन बताई देत है। हाँ, बताई दे। अरे लड़ गए नजरिया, लड़ गए नजरिया, रात सरहज से लड़ गए नजरिया, रात सरहज से लड़ गए नजरिया। कुली कुली काल देखत रह गए नयनवा, रात सरहज से लड़ गए नयनवा। कैसे भैया? कैसे गाना गावे लागे तू? भाई, यही तुम्हारा कहन दुइये लाइन में बताई। हाँ। दुई लाइन में समझ लेहन हो गया। हम तो सोचे थे राजू गाना गावत है। तुम्हारा राजू है या हमार आप बीती। अच्छा। हाँ, बताए देबे अब। देखो का भाई, हिंदी में बताओ तब समझ मिले, ना तो ना मिल पाए। बताए देबे अब। बताए दे। गाँव देश खाई चीन्हत जानत है। बताए देबे। तो भैया चला गए रहे सुल्तानपुर बाजारे। हाँ। वह भैया भरत मिलाव होत रहा, खूब बढ़िया भरत मिलाव। हाँ, तब तो देखे हो गया। अरे भैया, वही तो कुल जरनिये होई गे भाई। हाँ। तो देखा था तो पर्दे के पीछे हमार सरहजिया आए रहा है। हाँ, तब तो और मजा आए हो देखे। अरे जवन जवन लिपस्टिक लगाए, काजर मरकहवा, और भाई अत्ता त टिकुली लगाए रहे। अरे भाई, तब तो मजा आई गयो। अरे भाई, जिन कुछ कहा। हाँ, बताओ। हम ओका लखत लखत पहुँच गए ओकरे लगे। हाँ। अरे ध्यान न पड़ा भैया, हमार मेहरारू आए बा भरत मिलाव देखे। हाँ। तो भैया वही लाग हमका देखते भरे चापे। भाई ऊ चपाई चापे से। क्या भैया? रोवत काहे? अरे भाई, कमरिया मरिया भी आ गया भाई। इतना मार दे रही है। अरे रोवा जी, रोवा जी। भैया, रोवा जी ना, हमारे भैया। तो जोहार भाई, भरत मिलाव शुरू रहा। हाँ। और यार एक कुटाई देख के भाई। अरे भाई। भरत मिलाव छोड़ी भाई, सब हमहिन के देखे लागे। यार ना बताओ भाई, हमरो रोवाई आवत बा, बताओ ना। ओकरे बाद भैया घरे आइन भाई। हाँ। मारिस चार लात, कहिस घरे से निकल गया। तो भैया इहे बिजनेस अपनाइ लेहन। हाँ, चला ठीक है, काम करबे यार। भाई कुछ दे दे। अरे यार, वो गइया खुटवा निकाल के रात चलते हैं, तोरो काम हो गया, भैया कुछ दे देते, अब इतना गाँव देश के चिन्हार है, दे देबे, ठीक है भाई। देखिए, हो तो हाँ, किस्मत। देख ले भाई। अरे भाई, बहुत किस्मत से 1 रुपया बची रही। का बे चंगुआ? बोल बे मंगुआ। ये का किस लाई ले? ये हमार होय। क्या भाई? बात वही भाई रही है। भाई, उतने बंटवारा ना होए, अब जाए परे आगे गाँव का। देख ले भाई, वो इतना रहा, का चला भाई, अब काव कही। आवा, चला भैया। तेरे इश्क में नाचेंगे, तेरे इश्क में नाचेंगे। ए बे चंगुआ। बोल बे मंगुआ, तेरे इश्क में नाचेंगे, तेरे अबे ना, कौनो मारे दुई लाठी, भिखारी है, भिखारी के नाय। अंग्रेजी गाना ना गावा। चल, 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 चल। चल, चल, चल। अरे मोरी माई रे, तो भिखारी आवत है, जल्दी ढाँक दे, नाही ते अब्बे माँगे लगे। क्यों रे? No, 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 no. बताओ, तना दूर से आप दहिजरे, अब मंगबे करिहे, लावा रच्ची देख। ए दुल्हन। का वा? दुल्हन, दुल्हन मुँह उठाए चला आया है। भीख दे जा, भीख। हम जानित है, जब धान के सीजन आ जाए ना, मुँह उठाए कितना बड़ा चला उब्या। भीख दे जा, भीख। देखत है ना भाई, पीट जा होया है, भीख लिए। ए बे, एकर टिकुलिया बड़ी नीक लागत है। लई लिया। अरे पूरा इंडिया हिली बाबू, खाली तू देखत जा। भिखारी है, देखत ना आया है, गांजा बा, ले पीटा। एक बे तहिन पीट सकत ही ना। सारे चल घर लेके चली ओसाई दे। दे दे, हमरे से कभी ना ओसाए, वैसे बेच बाच लेब। अरे खबर ना है, निमाउर गाड़ू। तो इन तो खाली दिखात हऊ। हमारी भाई, हमारे घरे इतना मनई है, इनका दे दे, ओसाई ले हैं। पीट दे, ओसाई दे। अब जान हमार मन कहे दे दे वही में से। तो बे बड़ी मजाक काम बा। तोहरे आँखी के कजरवा बड़ा नीक लागेला। तोहरा तो चोर रहा कि भिखारी। चोर है, भिखारी है ना, यही आँखी के कजरवा देखे है युवा गार्डन। अरे तो जवन जवन चप्पल मारे है ना, दोबारा देखाए न पड़ी दहिजरा।